गोलू क पापा, हेया बाटी। हे गोलू क बाबा, हेया हई। अरे गोलू क पापा, हम किडनैप होइ गए। अरे गोलू क बाबा, किडनैप होइ गए। अरे तै तो नैहरे जात रहे, कैसे किडनैप होइ गए रे? गोलू क पापा, बस अगोरत रहे। अरे बस ना मिली तो टेम्पू पकड़ ले हो तू। टेम्पू नाहीं मिला, वही रोडवा पे खड़ी रहे, तब तक कि दहिजरा क नाती आ गया, हमका किडनैप कर लेने। ए भैया, बहस बाद में किहे, पहले पैसा निकाला। चुप सारे यहाँ पे। जब मेहरारू मनसेधू बात करे लगे आपस में ना, तिसरका बोले के जरूरत ना रहत। अरे, मुँह खोल सारे नहीं ते। कैसन किडनैपर है रे? हाँ? घरे से बगले केउ लिया के सारो बान्हत है? अरे यार, 10 किलोमीटर तो लेके आई यही। 10 किलोमीटर और सरऊ 10,000 किलोमीटर लेके जाए चाहे ना। अरे तो यार, अमेरिका लेके चला जाई, 1 लाख रुपये के चक्कर में तोहरे। सरऊ 1 लाख रुपया कम होत, 1 लाख रुपया कम होत है। ये हम किडनैपर ही। किडनैपर है, ले ले। ले रे, ले 100 रुपया पकड़, भाड़ा के रहा और छोड़े के। 100 रुपया हम ना लेबै, 1 घंटा से इनके पीछे मेहनत के है, मैं 1 लाख रुपये चाहे। ले पकड़ सारे, ले 200 पकड़, चल। का भौजी, इतनी खूबसूरत हो तू, तोहार कीमत खाली 200 रुपया? ये भगवान, क्या जुल्म है। दहिजरू के नाती, 200 रुपया देत है हमरे खूबसूरती पे, 5000 दा। ले यार, ले, ले सारे, ले, ले, ले जो कुल, छोड़। भौजी, तू एकदम ऐश्वर्या राय लागत हो। तू छोड़ दे बाबा। हम ऐश्वर्या राय लागत है, 10,000 दा। हे ऐश्वर्या राय, तू अभिषेक बच्चन के साथे रह ले, हमरे पास 10,000 ना है। हम चलते हैं, जय राम। हे गोलू क पापा, हियाँ आवा। छोड़ा, हमार हाथा छोड़ा, दहिजरा नाती बतावत है हम। वाह दीदी, वाह दीदी। दहिजरा नाती, हमार कीमत ना है ने, हमार कीमत ना है ने। वो इतना परेशान है, किडनैप कइलिस, कितना तारीफ करिस, कितना सुंदर लागत है, हमार कीमत ये 10,000 रुपया बाटे और पैसे दे। वाह भौजी, अब की तो बॉलीवुड में हीरोइन जाबू, बॉलीवुड में। अरे जाता सरऊ, बॉलीवुड में जाता सरऊ। पैसा हम कैसे, कैसे पैसा? निकल, निकल सारे, निकल। गोलू पापा बहुत नेक आदमी रहा। बहुत नेक रहा। चल, चल घरे चल, कल चल घरे तोके बताई। पग उठाओ, चल।